Hello students, welcome back. आप लोगन के बहुत बहुत स्वागत है हमरे चैनल अवधी विश्व मा। और स्टूडेंट्स, आप लोगन के तैयारी हम उम्मीद करते हैं कि बहुत अच्छे तरीके से चल रही हुए हैं और यही तैयारी के साथ जो है अपन जौन तैयारी हो अच्छे से करत रहो, फोकस पढ़ाई पे करत रहो, क्योंकि एग्जाम जौन आवेला और ज़्यादा दूर है नहीं है। और यही लिए हम लोग आप लोगन के लिए वीडियो का जो है ला रहे हैं और जो है नए नए वो जो क्वेश्चन है, यानी कि जौन साल में है, जौन 2012 से लेके 2020 तक जौन पेपर हम हैं हाई स्कूल के, वही का हल करावे, मतलब हल करावे के प्रयास हम कर रहे हैं, है ना। तो सारे क्वेश्चन तो नहीं, लेकिन जो है कुछ क्वेश्चन जो है उमा से हर एक सेट से हल करा रहे हैं। और वही के क्रम में आज जो है या हम सेट 6 के क्वेश्चन हल करबे और इमा देखा जाए कि का उत्तर आवत, बहुत ही आसान तरीके से और आपके अपनी भाषा अवधी में आए। तो आगे बढ़े से पहले आप लोगन से वही चीज़ें रिक्वेस्ट कर रहे हैं कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लो, लाइक, कमेंट और शेयर करो, ठीक है। यह काम आपका है और घंटी का बटन जरूर दबा दियो ताकि नोटिफिकेशन आप लोगन का मिलत रहे। तो चलो शुरू करा जाए। देखो, जौन है इमा जौन दिख रहा है दूसरे के ख नंबर, दूसरे ख जो है पूछे कि एक आयताकार भूखंड का क्षेत्रफल 528 मीटर स्क्वायर है, क्षेत्र की लंबाई मीटरों में चौड़ाई के दोगुने से एक अधिक है ना। अब यहाँ पे पूछे लंबाई जो है चौड़ाई के दोगुने से एक अधिक है, हमें भूखंड की लंबाई चौड़ाई ज्ञात करनी है। इस स्थिति को द्विघात समीकरण के रूप में भी निकालना है, मतलब लिखना है, ठीक है। तो चलो एका लगावा जाए, क्वेश्चन आप लोग देख लियो और क्वेश्चन जो है अब यहाँ पे मिल गवा है, बाकी लगावे का काम हमारे है। चलो भैया, तो देखो यह हमारा पेपर और एमा जो है हम हल करे जा रहे हैं ना। तो आयताकार भूखंड का क्षेत्रफल कितना है? 528 मीटर स्क्वायर है ना। तो यहाँ पे देखो लिख दिहन आयताकार भूखंड का क्षेत्रफल, ठीक, कितना है भैया? 528 मीटर स्क्वायर है, ठीक, यह है। अब देखो दिया है प्रश्नानुसार क्या दिया है यहाँ पे, तो यहाँ पे देखो दिया है जो है माना चौड़ाई, ठीक है, क्या पूछे? लंबाई चौड़ाई के दोगुने से एक अधिक है, तो माना चौड़ाई जो है का है? एक्स है, ठीक, चौड़ाई का है? एक्स है, तो लंबाई जो है, तो लंबाई का हुई जे? दोगुने से एक अधिक है ना, यानी कि 2x plus 1, ठीक, यानी कि चौड़ाई एक्स है और लंबाई हुई जे दो गुना 2x है और इमें एक अधिक है, यानी कि एक जो है ज़्यादा हुई जे। तो अब हम करबे प्रश्नानुसार, प्रश्नानुसार, ठीक, लंबाई चौड़ाई मिलिन गए, तो प्रश्नानुसार एक्स और 2x plus 1, हाँ, यानी कि लंबाई गुणे चौड़ाई होते आयत का क्षेत्रफल, तो 528, ठीक। तो यहाँ पे देखो का हुई जे 2x square और प्लस एक्स, ये देखो 2x square plus x, हाँ, बराबर 528 या हुई जे, ठीक। 2x square plus x बराबर 528, और वही के बाद 2x square plus x minus 528, ठीक, बराबर यह हो जाए 0 है। हम का इधर कर दिहन, तो देखो यहाँ पे कहा है कि 528 है ना, सबसे पहले यहाँ पे ये अवश्य गुणा करे के पड़े, यानी कि 528 ना हुए यहाँ पे का हुए कि 2 से गुणा करियो तो यह हो जाए 1056, ठीक। तो हमें दुई संख्या ऐसी ढूंढे के जेके जोड़ या घटाव जो है कितना आवे, 1 आवे और गुणा करे पे माइनस 1056 आवे, क्योंकि यहाँ पे 2 है तो ऐसे गुणा हो जाए। तो वह दुई संख्या है, दुई संख्या का है भैया? 32 और 33, ठीक है। आप गुणा कर लिहो और देख लिहो तो वह दुई संख्या कितना हुए? 32 और 33। तो 2x square plus यहाँ पे हम कर रहे हैं ना 33 और माइनस, देखो घटा रहे हैं ना, तो ये यहाँ पे 33 और माइनस ये हो जाए 32, ठीक। और यहाँ पे देखो यह जो है हो जाए और एक्स माइनस 528 और बराबर 0, ठीक। तो यह हुई जे 2x square plus 33x और माइनस 32x, ठीक, माइनस 528 बराबर 0, ठीक। अब देखो वही के बाद जो है यहाँ पे एक बराबर कर ले 2x square minus 32x, ठीक, और यहाँ से यह हुई जे माइनस 33x और माइनस 528 बराबर 0, ठीक। तो कॉमन ले आओ तो कितना है भैया? यहाँ पे कॉमन ले आओ तो 2x common लियो तो यहाँ पे एक्स माइनस 16 और यहाँ माइनस 33 कॉमन लियो तो, माइनस 33 कॉमन लियो तो कितना हुए? एक्स और यहाँ पे कितना कॉमन लियो, जो है 33 कॉमन लियो माइनस के, तो ये हो जाए जो है तुम्हारा कितना, देखो यहाँ पे जौन है प्लस है, ठीक है, तो यह प्लस कर लियो, के लिए जो है प्लस कर दियो यहाँ पे, क्योंकि यहाँ पे 33 प्लस के रहा है, ठीक है। तो थोड़े से गलती हो गई, के लिए आप लोगन से माफ़ी चाहित है। और उसके बाद जो है यहाँ पे माइनस जब कॉमन लिया तो यहाँ बचे एक्स, ठीक, एक्स, और यहाँ पे का बचे, यहाँ पे जो है बचे एक्स और यहाँ पे माइनस के 16 बचे हैं। और यहाँ पे प्लस के हम 33 कॉमन ले रहे हैं, ठीक, प्लस के कॉमन ले आओ क्योंकि यहाँ भी प्लस है ना, तो ये बचे प्लस के जो है, ठीक है। तो अब देखो यहाँ पे एक्स माइनस 16, ठीक, एक्स माइनस 16 और प्लस यहाँ पे एक्स, 2x plus 33 बराबर 0, ठीक। तो अब देखो यह वाला तो नहीं, यह वाला हम ले लेते हैं, तो का हो जाएगा, एक्स माइनस 16 बराबर 0, तो एक्स बराबर जो है 16, ठीक। अब देखो एक्स बराबर 16 आएगा, एक्स के का मान रहा है, चौड़ाई, है ना। तो सबसे पहले द्विघात समीकरण वाला जो है यहाँ पे जो आखिरी के प्रश्न पूछे हैं वह हुई जे द्विघात समीकरण के लिए, ठीक, यह हुई जे यह उत्तर है। और उसके बाद जो है कि लंबाई और चौड़ाई निकाले के, तो चौड़ाई जो है एक्स बराबर 16 है ना, और अतः यहाँ पे हम लिखे दी थे चौड़ाई एक्स बराबर 16 और लंबाई 2x plus, ये देखो 2x plus 1 बराबर 2 गुणे 16 प्लस 1, ठीक, 2 गुणे 16 प्लस 1 बराबर 32, नहीं सॉरी, यहाँ पे 33 ना, 16 दूना 32, 1 33। तो पूरा काट के हम यहाँ लिखे दी थे लंबाई बराबर 2x plus 1, ठीक, बराबर यहाँ पे कितना हो जाए, 2 गुणे 16 प्लस 1, यानी कि यहाँ पे कितना हो जाए, 16 दूना 32, 1 33 मीटर, ठीक, यह 33 मीटर और यह जो है 16 मीटर। तो यह के उत्तर इतना है ना, देख लियो आप लोग जो है अच्छे से देखा, देख लियो। और यहाँ पे बहुत अच्छे तरीके से समझावा है, बाकी अगर जो है नहीं समझ में आवत है तो वीडियो आप लोग जो है बार बार देखो और इनका जो है हल करे के प्रयास करो। हाँ, क्वेश्चन आसान है और अगर समझ में आएगा तो यह जो है आप लगा सकते बहुत आसान तरीके से। तो आज के वीडियो में इतना ही और वीडियो का देखे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।